ए, चुप, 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 चुप हले। कर, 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 करता है साले। दिमाग खराब कर दे हैं, कान खाई ले हैं। चुप रह साले, मार दे साले, फेंट, मर जाबा साले। ए, सारे इनको सोचे नहीं देता है। इतना बड़ा टेंशन है। अबे एको ग्राहक मिला नहीं, एको चंदा कटा नहीं। कड़बड़ कड़बड़ करता है, दिमाग लड़ावे नहीं देता है हमका। सारन कान खाए हैं। अरे सॉरी भैया, सॉरी, गलती। मनोहर, सीधे से रहा, नहीं तो मार दे सारे एक टुहनी, सारे मोछा उमर जाए के गिरे कट के। कि तो चुपचाप साले खड़ा रहा, जौन कही उहै सुना। अरे यार भैया, नवराता मा है यार, कल से चंदा नहीं जमा है एको पैसा। ये सारे, यही है टोपियावा के सारे की जिम्मेदारी दे रहे हमके, जा सारे पूरे गांव में चंदा काट के आओ। हम साला आया है तो सिर्फ 12 रुपया के चंदा काटे है। ये साला, और कल है मूर्ति लावे के है, नवरातन के इंतजाम करे के है, 1 रुपया चंदा सारे नहीं काटे। का करी यार, एको मनई दिखात नहीं है रस्ता मा, कैसे मांगी चंदा, कैसे मांगी? का यार, का होए आज? अरे भैया, वाह देखा, वाह, वाह आवत है नेतवा, नेता आवत है। अरे वाह, वाह, वाह। कहाँ बे सुखवा? कहाँ होता है नेता? नेता आ जाए तो मजा आ जाए। अरे नेताजी प्रणाम, प्रणाम नेताजी, प्रणाम। अरे कौन हो भैया, कौन हो? अब सारे ना पहचानब्या। चुनाव के टाइम में सारे लैट्रिन धोवे के तैयार रहत है। अब काम पड़ा है तो कहत है कौन? कौन? बताई कौन? अरे बताइए, हमसे क्या काम है, बताइए। अरे सारे, अगर काम ना होता तो तोहका रोकित? हम तोहार मुंह देख के सारे दिन खराब हो जाए, हम तोसे बात करित? काम है तो है, तबे तो तोसे प्रणाम करते ही हम। बताइए। एमन बतावे के नहीं है, समझा? एमन लागे चंदा, नवराता में है, चंदा काटा, चंदा। अरे चंदा? चंदा? हाँ चंदा। तोहार धंधा हो या मंदा। अरे ले लो भाई, 51 रुपया चंदा ले लो। अरे ये सब काम में हम बहुत आगे रहते हैं। हाँ, ले लो भाई 51 रुपया। भैया, एका मारी का सारे का? ए सुखवा चुप, हमका बात करे दे, चुप। ए का ससुरऊ नेता, तोहरी बहिनी का मलाई खियाई। ए सारे 51 रुपया, इतनी बड़ी बेइज्जती, मारब साले 51,000 रुपया सारे चंदा ले आए ही तोसे, तो 51 रुपया देता, कबे, मुछावा, घूसखोर नेता साले, ये बरे तू कबो सारे जीते नहीं, 50 साल से लड़ता है चुनाव। अरे भैया, 50,000 चंदा, अरे, अरे, नहीं दे पाएंगे। ए बेटवा नेता, का कहा नहीं दे पाएंगे, लेकिन हम ले पाएंगे। समझा? तोहार सारे हम लहास बेच डाउब सारे, हम 51,000 रुपया ले लेब तोसे, काहे के तू घबराता है? ए टुपियावा, का लखत हा? 50,000 के चंदा काट, 1,000 रुपया माफ कर दे का। ए बेटवा नेता, चला निकाला पैसा। चुपचाप, बोहनी खंडित ना होए। अगर ना देहा तो जान ले तोहार हम मूड़ी काट के बाजार में बेचब। अरे भाई ये लो, लेकिन बहुत जबरदस्ती काम मत कराओ भाई। अरे टोपियावा जल्दी ले, अरे जल्दी ले सारे जल्दी ले। अरे ये तो बहुत आराम से दई देत। देख नकली तो ना बा बे, देख 50,000 है कि नहीं पूरा। अरे गुरु, अरे गुरु, नकली ना बा, असली है, असली। ए बेटवा जल्दी, जल्दी से झोला धर, जल्दी झोला धर, नहीं सारे नेतवा वापस ना ले ले। जल्दी रख। ए शाबाश नेता, शाबाश, जा पक्का है, अब की बार चुनाव लड़ब्या हारब्या, लेकिन आज के 20 साल बाद चुनाव तू जीतब्या, पक्का है। तोहका आशीर्वाद देहन बनवारी। जा, 50,000 रुपया मा तू सारे चुनाव जीतब्या, लेकिन 20 साल बाद अबे दू तीन पंचवर्षी तो न जीतब्या। देखा हो काका, हम तो सुबह फालतुए कहत रहा कि नेता खराब है, नेता कितना अच्छा है। देखा बेचारा दई देहस नहीं, अब एका वोट दे जाया, समझा? लेकिन अबे जिन देहा। कहो छेदी काका, अब यार कोनो नहीं दिखाता है, ना यहीं का कोनो, एक आध दू ठी ऐसे मिल जाते हैं तगड़ा तगड़ा तो हो जात काम। अरे भैया वाह वाह वाह, एक बोकरा और आवत है। अरे कौन आई? अरे कोटेदरवा या भैया, कोटेदरवा। कोटेदार, कोटेदार हो तो मजा आ जाए। अरे कोटेदरवा या तो यार मजा आ जाए। हम बिल्कुल बहुत सार पेले है, खूब राशन बेचे है सारा। रुका, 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 रुका एका।